भौजी, जिन दौड़ा। मारा, मारा। अरे दुल्हन ना। मारा, मारा। मारा भौजी। तू हमका भौजी कहत हा? अरे तू अब एक आग रहपट पउआ करे रे, बताई देत है। निकल गया, निकल गया मुँह से, हम नहीं कहे। भैया, भौजी अब खाना ना बनास ना बा, चूल्हा उल्हा में आगी बरी नाहीं बा, अपना लोग पानी लगा के चला हुआ है तब। सुबेरन जगह से सबके गए जाके पाइप फैलाए, अरे पानी हम सोचे भूख लगी, हम सोचे चलते घरे खाना बना होई, खाए होई लेबे, लेकिन भैया खाना का पता ही नहीं चलता। ला खा ली ईंटा पाथर खाई ला, भूख हमरे लगी, तोहरे लगी बे का? तो तू समझावा करा ना, हमका का चिल्लाता है? अरे हमका खुदे समझावा, तो का समझावा? बतावा था, समझावा करा, समझावा अरे करा। बड़काऊ। या, या, या बता। छोटकाऊ, का बा बाबू? का बेटवा तू सबे बहस करे हा, का भवा? बहुत, बहुत तो हंसा रहे नहीं। अरे अबे भौजी खाना उना बनाए से नहीं। अरे, अबे खाने नहीं, कहाँ गए? जा यार, हेरा अपन कहाँ गई बा। अरे यार, हम तो सही सोच के शादी बियाह करे, ऐसा कुलछनी पतोह मिल गई। बतावा, 12 बज गए, लड़किया खेते में काम करके आए, इनका खाना पानी मिले चाहिए, लेकिन केहू एक रोटी के देवाल नहीं भी, का जानी कहाँ घूमत आए। जब हम देखवरिया में कोई बड़ी बड़ी गट्टही गट्टही आँखी देखे रहे ना बाबू, हाँ। तबे हमार मन कहत रहा ना कही, लेकिन तुहिन पता नहीं काहे कैले है। अरे बेटवा, हम ऐसे नहीं जानत रहे कि इतनी कुलछनी मिल जाई, लेकिन ई का जानी कहाँ दिन भर घूमत रहत है। ए बेटवा, हम जानत रहे झगड़ाही आय, ओकरे रान परोस सबसे पता लगाए हैं, कहेन बहुत झगड़ाही बा, तेही के मारा हम जान के लई आए। वो अपने खिया दखिनहिया बा ना, हाँ बाबू। वो बहुत झगड़ा करत है, तेही के मारा हम वो सोचे चली दापेल मेहरारू लई चली, यो मोहड़ा थाम है, यही बरे हम जान के बियाह करे। अबे साले। लेकिन हियाँ हमरे सबे का आफत कई देहे बा। जी, अब मोहाल करे बा। अब बात पड़े, हमहू कहत याद तक बताए नहीं। हाँ। जब बियाह के लिए आए ना, पहले दिन जब गए हैं, हाँ। रात में जब गए ना, हाँ। तो जौन है कि हमका कहा कि हमार गोड़ धरा। गोड़ धरा? हमके करे, ते हमार गोड़ धरबे, हम तोर धरी। हाँ। कहा हम दूसरे घर के बिटिया आई, तोहरे घर हम लक्ष्मी बन के आई है। हाँ। कहा जैसे सात बार, ठीक है। भांवर घूमे हा, हाँ। अब से सात बार गोड़ हमार धर के माथे चढ़ावा। हाँ। हम नाई धरत रहे, हमका मारे चढ़ गई है। जबरदस्ती सात बार गोड़ धरवास माथे। जब खुदा ये पहले ही से मूड़े पे चढ़ाए हैं बाबू, हाँ। तो हमका लोग के काहे उ सुनाई? मूड़े पे का चढ़ाए का? हम रात की तोका लोग को बुलाई का? अरे ससुरहू, कहूँ मेहरारू गोड़ धई जात है। जबरदस्ती धरवावत रही तो का करी? अरे जबरदस्ती धरवावत रही तो का हमका बतावे चाही ना। तो अब तो सुधार ला। अब का सुधार लाई? पहले तू ओकर गोड़ पूजता, गोड़ धरता, बताओ, ये सात दाईं गोड़ धरे ने। उहे तो बाबू। तबे तो वो मूड़े पे चढ़ गई बा। हाँ। हाँ? हमका सब एक पूरा नाक में दम कई दे बा, जिए नहीं देत बा। चुप रहा बाबू, नहीं कहूँ भौजी आई सुन लेई ना, तो बहन तीनों जने की कचहरी। अरे हाँ, ये भाई बे यार, ऐसे कैसे कचहरी यार? घरे के इज्जत मर्यादा आय, जौन आय, ई कुछ बोलबे नहीं करत, तो ओका बल में मारे चाहिए, तो का दाब लगावे चाहिए ना बे? मारे से पहले खुदे चढ़िया तो मारे बरे बता था मारी हम। अरे भगवान, का बताई ऐसी कुलछनी। काका जय राम। भैया जय राम, जय राम। का काका, तीनों जने मिल के बाप बेटवा का राय बात करता? अरे बेटवा, ऐसा कुछ नहीं, बैठा बताई थी। का भा काका? ई घरे के बात बेटवा जौन आय, वो एनही के जहाँ बियाह शादी करे नहीं, ऐसा कुलछनी पतोह मिल गई कि समझ ल तीनों जने के जियब मोहाल करे आय। का दिक्कत भा काका? अरे दिक्कत बहुत आय बेटवा, अब का का तोसी बताई, दिक्कत बहुत आय। अब तीनों जने के नाक में दम कई देबे, समझता? जाना, ये बताओ हम शर्मात हैं। मौका पाओ तो तीनों में लगी रहे, मारे तो ना कहियो जाए, मारे, बनका मारे बा, हमका जना मरते ही रहा जाए। काहे मारे ये बेइज्जती करावत है? ई का कहा था भैया? ये सब बात आय भैया, घरे की इज्जत आय, अब कैसी कही हो, कैसी कही। अब आपन घरे में चुप मारे रही थी, सही तो सुनी थी, अब ऐसा नहीं जानत रहे तनी कुलछनी पतोह मिल जाई। आ, कहाँ गई हैं भौजी, जो नहीं दिखाती हैं? ए, अब तीनों जन सब खेते में पानी लगाए रहे, हम घरे हुआ, का जानी कहाँ घूमत बा, 12 बज गयो, अब खाना पीना नहीं बने, अब वहीं ज्यादा बोलब, ते आई मार हर हर करके लड़ाई लागी। चुप रहा भाई, अब तू है। आवत बेका। करे हियाँ तोहन काहे पंचायत फाने यहाँ? अरे दुल्हन, पंचायत कुछ नहीं फाने रहे, ऐसे सब बैठा रहे। हमका पता है, हमरे पंचायत फाने यहाँ तू से, हमका पता है। अरे तोहार हियाँ कुछ बात ही नहीं होती है। काहे, हम सुनत नहीं रहे का? हमरे बात करत रहे, बैठ बैठ हियाँ पंचायत करत हा तू सबे। अरे कुछ नहीं दुल्हन, पंचायत कुछ नहीं करत है, ऐसे बैठा है। ए बुड्ढा, हम तोसे कुछ मंगाए रही? हाँ, मंगाए तो रहू। हाँ तब? का भा, काहे नहीं लियाए? पैसवा ही नहीं रहा, कहाँ से लियाई? पैसा इतना झउआ भर लेके टहरत रहा तो तोहरे पास पैसे ही नहीं है। अरे नहीं लियाए दुलहिन, जौन है बाद में लियाई देबे। का रे, हमरे दुआरे तै का करे आई यहाँ? कुछ नहीं भौजी, बस ऐसे काका हरन बैठा रहे ना, महूँ आके बैठ गया। उहे रोज पहुँचे रहबा, हियाँ का करे आवत है? तोहर घर दुआर है का चला अरे भौजी, कुछ नहीं, काका हरन बैठा रहे, काका कहे ना, ऐसे बैठा, बैठ गए बस। हाँ तब का भा? ए भैया, जा, जा बेटवा, तू अपन काम धंधा देखा। हाँ काका, जाते हैं हम। आज के बाद अउबो न करा हमरे दुआरे। सही में बहुत हरामी काहे रहाई दी? मेहरारू है। पंचायत बटोरे रहा तो बोलाए बोलाए, हमका पता है। अरे हम नहीं पंचायत बटोरे ही, आवत रहे ना, ऐसे बैठ गए। तोहरे न मार आवत हिन बुढ़ऊ, तुहेन सब करत है। तोहरे ला पैसा नहीं है। दुलहिन नहीं रहा, नहीं लियाई दे हो। अबहीं पैसा निकरी, कैसे पैसा? अरे रहा, रहा दुलहिन, अरे रहा। रहा दे, जिन मार। भौजी, अरे रहा, जिन मार, जाए दे। मारब लाते लाते गिराई गिराई। कहे जाए दे, भौजी, जिन मार, जाए मारब, भौजी। मारब। अरे दुलहिन, रहा। मारब। मारा भौजी। तू हमका भौजी कहा था? अरे तू अब एक आग रहपट पउआ करे रे, बताई देत है। निकल गया, निकल गया, मुँह से हम नहीं कहे, कहाँ तरह हमरे निकल गया। मुँह से कैसे निकल गया? चुप रहा, ओकरा बताई देत है। तू सबे झेला। ला, और ला, ला खाए। अरे बाप रे। आवा, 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 ले जा। तू पउआ, तू पउआ। भौजी कहवा, तू का करता है? अरे भौजी, पानी लगाए रहे, भूख लगी रही, मेरे खाना खाए तो रहे। तो पानी लगाए खेते में भेजे रहे, भूख लगे, का करे चला आया, जा हियाँ जा खेते में पानी लगावा। का बाबू? अरे बेटवा, का बताई, अब जानत हा सारी मुसीबत सब घरे का हाल। ये ऐसा पतोह मिल गए कि सबके निकुरा में दम कई दे बाटे। मारस कायदे से ना? अरे बहुत मारस बेटवा, हम नहीं जानत रहे जो ना, ऐसी हम बियाह कई के तोहार फंस गए। अब का रोवत, अब और रोबा घबरा जी। छोटका कहाँ बाटे? वो आवत होई। क्या है, आज का? का बाबू, तुम लोग यहाँ काहे बैठा? बेटवा कुछ नहीं, जो ना है, वही पतोह के चक्कर में बहुत मुसीबत आए, जो ना है। कहत या जा पानी लगाए के आवा, तबे खाना मिली ना, एको जने खाना ना मिली ना। हाँ, तू कैसे कहत बा? हम आऊ कही कि भगाई दे। हम नहीं जानत रहे बेटवा कि इतनी नाकिस मेहरारू मिल जाई। हाँ, पूरा मारे बा घर के सत्यानाश कई दिए बा। ए बेटवा, हम तो ई कही थी कि कौनो प्लान बनाए के एका चलता सबके मिल के मारित, चाहे हमारे एक आध बीघा बिचाइन जाए, एका छोड़ दे, दूसर बियाह कई दे। तो हमार मेहरारू छूट जाए तो फिर हम कैसे रह? अरे सारे तोर मेहरारू या चाहे मेहरारू चक्कर में हम लोग मार खाई। तोरे मेहरारू चक्कर में हम बाप बेटवा परेशान नहीं। तो का जान से मरबा, कैसे मरबा? अरे यार, उनसे मार के भगावा के जन भागिन जाए। अच्छा, भगौबा? भगावा सोचत है। दूसर शादी कई देवा जाए तो हाय। अरे, बड़ा मोह लागत यार बाबू। देख। मोह लागत यार, तबे कचरा ही जाता। यही मोह के चक्कर में चला बा, परा बा, ये हमरे सबे के मारे बा, केहूनी, केहूनी मार के पूरा पाका कर दिए बा। तो के मारी ओका? अरे सबके में पीछे केहू जने जिन हटा, पहले हम ही शुरुआत करब, तू सबे मारे बल बा। हम ना पीछे हटब बाबू, ये नहीं पीछे हटे, नहीं मोह माया लागत बा। देख मोह माया छोड़ दे बेटवा, अगर बाप भाई चाहत हो तो हमरे सब एक साथे रहो, अगर तोका मेहरारू चाहत हो तो ते जा अपन मेहरारू लेके मार खा खूब, हम सब ना रहो। हाँ बाबू, सही है ना? ना मार खा भाई। हाँ। एको दिन तो वो मारे नहीं, कैसे मारब बाबू ओका? अरे यार, मारे का तो को, बस मारे क्या है, पहुँचते ही मार दे। हाँ? हाँ। ये बेटवा लेके तो कुछ न कह पाई, मैं यार गुलम्मा होई के बस ससुर। कब भैया? नहीं यार, मेहर गुलम्मा नहीं, वो खुदे उनका मारत तो हम कैसे ओका मार लेबै? अरे। खाली पकड़े रहे, हमहू बाबू दुन्नो जन मिल के मारे। ए बेटवा, हिम्मत बनाए से बनत है। हिम्मत बनाए के, अभी तोका हिम्मत ही बनाए के मारत है। हाँ। तो हिम्मत बनाओ, ओका मारा। इसे ही दिमाग में नहीं। हाँ बाबू, सही हाँ? है, ओका। हाँ। चली भी। हाँ, चला। चला, आज ओका घर निकाली दे। डंडा उंडा ले ले रमेश। अरे, वहाँ किसी में ना मारे, उ अस्पताल पहुँच जाए। ना, जेल हो जाए दुनो। तीनों जने बेटवा जेल काटे लागा। अरे, डंडा लिहे रहा, डेराई है। या, लठिया ले आई ना। कटवाओ ले लेना। नहीं, और ना ले। ना, और ले नहीं, मुंह फूट जाई, ओकर मारा जिन, आराम से मारा, दुरमुस चोट लागे, ओकर इतना चोटिल कह दे कि जितना हमका मारे, उतना ही ओके मार दे, बस। हम ही चाहिए थी। चला। ऐसी नाकिस मेहरारू का, या तो उ रहबे करी या घर छोड़ के भागिन जाई। चला। हाँ? आओ बेटा, वो बैठी है। चल भैया, आवा। का दुल्हनिया? का? आगे हो कि नहीं बारे? नाही, नहीं बारे। एक काम कर, तै निकल हमारे घर से। काहे निकरी? अबे तोका कम मारे है। तो चली जाओ हमरे घरे, जब खाना पीना तोका नहीं बनावे का, तो हमरे घर में रहे के जरूरत नहीं ना। काहे चली जाई? भैया, बेटवा, लठिया लेके मरता है। ले का मार तो, मारे गाड़ी निकाल घर से। काहे मरिहैं? निकाल। ला हाथ लगा के देखा, मरबा हमका, मरबा? अरे हिम्मत से काम ले, मार। अरे हमका मारत है, देखा, मरबा हमका? भाग हमरे घर से, भाग। काहे भागी, मरबा? अरे मारा, मार दे, मार। मारा, मारा। एक भगा। अबे कम मारे, सबके मारा। भाग हमरे घर से। काहे भागी? भाग हमरे ला मार के देखा। हिम्मत से काम ले बेटवा, हिम्मत से काम ले। ला मार के तो देखा। तू उठाओ ना, तू। मारा बाबू, मारा, तू मारा, तू मारे गिरा के कचरा लागा। हाथ नहीं उठाई, तई मार। भाग, भाग, चल मेरे घर से। काहे भागी? भगाओ बेटा, ला मारा। भगाओ, भगाओ, भगाओ दे। तोहर हिम्मत कैसे भई हमका मारे की? अरे बाप रे, बाप बेटा सब मिल के इकट्ठा होके मारे ही टूटा है। मार, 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 मार। मरबा, मरबा, हमका मरबा? मारो भैया, मार, मारो भैया, चल, चल। तोहरे दुआरे कुकुरो न थूकई आई, अगर हम चला जा, बताई देत। काहे भाग जाई, हमरो घर दुआरे आ। भाग, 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 भाग। भाग, भाग। जा, जा बेटवा, जा दे। चल, चल, जान छूटी, जाए दे। ऐसी छुट्टी पाए। अरे जान छुट्टी, छुट्टी पाए, हम कैसे अकेले रहा भाई? अबे तोका तो ही के परी है, एके देखा था, इतना मुसीबत अपने सामने खड़ी रही, ये अबे मेहरारू करे मेहरू आशा बाटे। हाँ? कबहूँ मारे ना रे, तोरे कई बार जब मारे भगाई दिए ओका। अरे जाए देता बेटवा जौन है, अब हम अगुआ से बात करब, एक दाई ओका जाए देता, अगुआ से बात करब, उनसे 2 लाख खुदे लेबे। अरे तो कहता हम जाए रेस्तोरेंट ले उठा। अरे छोड़ भैया, कैसो मुसीबत छूटी यार, ये का समझाओ भैया। तू मेरा पीछे पड़ा है भैया तू। ये भाई कम मार खाए बा का? हमका समझ मरवाए, मरवाए के दोनों जने का तई मेरे को आशा आवे। इनका कम मारत रहे, मैं तो ज्यादा माया होए तो जाता हूँ ससुरारी रहो। अरे यार, तू कहा था? तब का कही? मारत रही तो का वो मारत रही, खाना पीना बना के देत रही। अरे खाना पीना इसके बाद ऊपर बरई जो ना है, ओका हमका खाना पीना ना चाहिए। अगर तोका रहे कोई, तो हम जो वहीं ससुरारी रहो, हम बाप बेटवा जी लेबे, तो सिर्फ हम बा जाए। चल, समझा था? अगर तोका मेहरारू के बहुत मया आए, तो जब मेहरारू साथे रहो। तो फिर अगर फैसला कैसे होई, कैसे फैसला होई, हम करब ना, तई हम जियत ही ना, तई काहे इतना टेंशन लेता? कबे हम जियत ही, ती काहे इतना परेशान आए? अबहीं जात बे, सुबेरे चला जात। अबे फिर अबहीं जात बे, ओकरे चक्कर में तई बर्बाद होइया आ का? तोर बुद्धिया भ्रष्ट होइ गई यार। राय दे। उससे ज्यादा तो साला यही पकड़वाई दे। जा, जा, तो नाम दुन्नो रहा, हम घर छोड़ के मैं चला जाते।